तुम कहाँ टहला करत हो? 50 चक्कर फोन करे हन, तुमका कोई काम धंधा के फिकर है कि नहीं फिकर है? भैया, अब तुम हमका बरबरइहो नहीं। काहे? ई सारा जो है पैरा उठवा के धरवाओ, खेतवा जोते के जल्दी से, नहीं का बोवे के यहाँ सब पे छे। यो हम कुछ नहीं उठेबे, जौन हमार बात है, वह बात पहले सुनाओ। का बात है? भैया, ख्यात का बंटवारा कराओ और पैरा जो है बांटाओ। पैरा अपन तुम उठइयो, हम अपन उठइबे। ये बंटवारा करी बात कहाँ से नहीं आई गई? हैं? हाँ। काहे, यू खेत हमार ना है का? खेत तो तुम्हरो है, लेकिन अब जब तक हम बोए जोते रहेन, सब देख रहेन, तो तुमका का जरूरत है करे के री? नहीं, हमहू खेती करना चाही देन, हमार जमीन अलग कइ के देव। और आई सुनाओ, यू खेत अब हमार होइ गया, ताल पर वाला खेत तुम जोताओ। तुम्हरा दिमाग खराब हो गया? सब खानदानी तो चाहते हैं कि भाई भाई में लड़ाई होए, भाई भाई में बंटवारा होए, तो का चाहते हैं? हैं? बंटवारा ना होए, और जिनमें ट्राली ट्रैक्टर तुम्हार है, वह बांटो। ट्राली ट्रैक्टर बांटो? हाँ, और घरो बटी साथ है, और जौन अम्मा तुमका हार दे गई रहे, हारो आधा आधा कराओ। तो ट्राली ट्रैक्टर तो हम अपने पैसन से लेहे हन। हाँ, अपने पैसे लेहो, तो लोन तो हमरे खाते पे यहाँ लेहे रहा, हमरे जमीन पे यहाँ, सब बटी एक साथ है ना, अब मार होई। मार होए? हाँ, भाई भाई में यहाँ मार होई, जौन भाई भाई में बंटवारा होते। यह तो चाहते हैं गांव वाले, ये मोहल्ले वाले सब चाहते हैं कि भाई भाई में यहाँ आज तक जो एकता बनी है, वह टूट जाए, लड़ाई हो जाए। ये हमारे तो तुम्हरे दिमाग में खुराफात भरत हैं रात, कहित है उनके सबके साथ ना बैठा करो। हम गदहा नहीं हैं, हमरे दिमाग है भैया, सब अपन बनाए ले रहे हो, भाभी के यहाँ हार लाके देते हो, पहले लाके दे रहे हो, अपने लड़का बच्चन खातिर बनाए रहे हो, बैंक बैलेंस तो तुम्हारा फुल है, हमका तनिक रुपया दे देते हो, हर से बरबरावा करते हो। हम नहीं चाहिए देन कि अब हमार तुम्हारा कुछ बनाई, इसे पहले बंटवारा कर दो। अब बिटेवा ढंग की ढूंढ रहेन, बिटेवा ढंग की मिल जाए तो तुम्हरो बहन बियाह निपटाए देबे, बस तुमहू अपना लड़का बच्चन के बनाओ, सब कुछ करो, हम ये थोड़ो चाहे तुम ना बनाओ। यह कहत कहत तो हम युद्ध आद बुढ़ाए गए हैं। अब है 10 साल बाद हमार पाँव कबर में लटके लगे। पिछले साल ठंडन से कह रहे हो तुम्हार बिहाव करा दे, बिटौनी देख रहे हैं, सबई बिटौनी का उड़ गए हैं कि कहूँ मर गए कि चली गए। मरी नहीं गए हैं, लेकिन सब कुछ देखे के पड़त, घर द्वार देखे के पड़त कि दहेजो बढ़िया मिले, यहू देखे के पड़त बिटेवो ढंग की हो जो घर का संभाले आए की हैं। तुम परेशान का, सुकून से आओ, बैठ के बातचीत किया जाए, ठीक है? तुमका दहेजे में कुछ नहीं मिला रहा तो तुम काहे कइ लेहे रहो? हमका कुछ दे या न दे, हम अपने तिर जमीन है, हम जमीन में यहाँ काम कइ के और खेती बाड़ी कइ के हम दहेज वहेज सब खरीद लेबे। बिहाव कराओ खाली हमार, और बिहाव तुम का करई हो? जमीन तुम बांटो आजू। तू हमरी बात सुन, चिल्लाओ ना, चार आदमी सुनिहैं, तमाशा देखिहैं। तू बैठ के चल, तुइका समझाई चल के, तब तोरा दिमाग ठंडा हो, तब तू समझ में आई है। चलो आओ, बैठ का बताइए हमका। बताओ का दिक्कत है, का परेशानी? दिक्कत यह है, हाँ। बताओ तुम अपन सब बना रहे हो, जा जाए भाभी के यहाँ सोना लेके देते हो, सोने का हार लेके दे हो, सोने के चैन लेके दे हो, सब भाभी के लेके दे रहे हो, अपन सब बना रहे हो, हमार ना तुम बिहाव कर रहे हो। हम बताओ तोरे लिए अतना करेन, सब कुछ करेन है, मरे जा रहेन दिन रात खेतवा में यहाँ, और तुम्हरे दिमाग में यह खुराफात चल रही है कि मतलब हम अपना बना रहेन, अपना और तोरा का आए, कुछ तुका कभू हम परावा समझेन का? तो तोरे दिमाग में खुराफात सब भर दीन गाँव वाले, मोहल्ले वाले, तौन तुम्हरे चर्बी चढ़ गए है, तौन बकवास कर रहे हो फालतू के री। हमका तुम बौखल समझे का? अपन तुम सब बनाए रहे हो, पराया नहीं समझे हो, तो तुम हमार बिहाव काहे नहीं कइ रहे हो? हमरो बिहाव कइ दो, हमहू अपने दुल्हन साथ रहे खाए, अपन बनाए अलग, और तुम अपन सब बनाए रहे हो। बताओ, बिटेवा नहीं मिले, बिटेवा, हम कुछ नहीं जानते ना, हमार तुम जो है खेत अलग कइ दो, हम अलग की ख्यातब जो ज्वातब बोइब, ठीक है, और हम सब अलग ठीक है हमका। अभी तक तो तुम पढ़े लिखे हो, तुम्हरे ऊपर पढ़े लिखे पर इतना खर्चा करे हैं ना, और अब तुम बताए रहे हो कि तुमका अब खेती बाड़ी करे के। अरे खेती बाड़ी कोई आसान काम थोड़ो है, मेहनत का काम आए। हम चाहे तो तू पढ़ी लिख ले, पढ़ी लिख के कोई नौकरी वोकरी मिल जाई है तो जिंदगी बन जाई है, तुम्हरी बन जाई, हमरी बन जाई। लेकिन तुम नहीं चाहते, तुम आए गए गाँव वालेन के बहकाए में। यहाँ गाँव वाले तो ये चाहते हैं कि भाई भाई में लड़ाई होए, मार होए, बंटवारा होए और दोनों जने अलग होइ जाए। और जब अलग होइ जइहो तो यूँ बताओ कि मतलब का करिहो तुम? खेतिन बाड़ी जिंदगी भर करिहो, पढ़ाई लिखाई जिंदगी भर के बर्बाद। हाँ, बहुत महंगी वाली पढ़ाई करा रहे हो, डीएम बनवा दे हो हमका, जो हम खेती बाड़ी नहीं कर पइबे। हमका जो है कुछ समझ में नहीं आ रहा है, बस खेत बंटवारा करो और ट्रैक्टर ट्राली बांटो। भैंसी दुई हैं, वहाँ में से एक भैंस हमका दो, घर बांटो, जीके ऊपर जौन परत है वो सब कइ लेते हैं, हम कइ लेबे, हमार बंटवारा कइके दो हमका और हम कुछ नहीं जानी थी। अच्छा, अरे हम सोचित रहे कि तोरा बियाह करवा दी अपनी साली सने, लेकिन जब तोरे दिमागे खराब हैं तो फिर जाओ, जौन तुम चाहती हो, तुम्हरी जौन किस्मत में लिखा है बंटवारा, तो चलो बंटवारे फिर हम कर दी। कैसे लाग भैया मजाक हमार? मजाक? और का, मजाक है तो कइ रहे रहन, तुमका का लाग सही में कहि देन। तो तुमका अपने जान से ज्यादा भैया मानित हन। बंटवारा कइके यू सब हम का करब? हम दुई भाई हन, मिलके जुलके रहबे, मजाक कइ रहे रहन। अच्छा, तो बंटवारा नहीं चाहिए? कुछ नहीं करब। और भैया, यू बताओ, कब जा रहे हो ससुराल? काहे, ससुरार का करे? जाओ ससुरार जाओ तुम, यू खेती बाड़ी सब हम संभाल लेबे, सारा काम हम कर लेब। जाओ तुम भाभी के यहाँ टहलाए लाओ जाके यहाँ। तो रुखसाना सने तुम्हरी बात चले? हाँ, उनसे भैया हमारा अब कहते हो सालिस बियाह करा देब, तो करा दो, हम कह देन अब किलम जाड़े में होइ जाए। चलो ठीक है, तो फिर हम जा रहे हैं। हम तो जाए तो भैया हमारा बियाह करा दे हैं, हम मजाक करी थे, बुरा ना माने हमरे बात के। हम आज तक तेज आवाज में बात भैया तुमसे हम नहीं करे हैं। तुम हमारा बियाह कराओ और जाओ भाभी के यहाँ टहला लाओ जाके, यहाँ कहूँ से नहीं थकी गए होंगे, बड़े दिन से खेत में काम करो, सारा काम हम संभाल लेबे। जाओ 2-3 दिन ससुराल में रुको जाए, मेहमानी करो जाए और भौजी के लिए जाओ, हमार दिन बात करे बियाह के, हमरो पक्का करा दो। और ये खेत वेत सब हम संभाल लेबे, ये पैरा हटवा गए, जोत बो गए, गेहूँ बिल्कुल फिट राखब। जब भैया तुम अइहो, बात हमार पक्की कइ लिहो, ठीक भैया? जाओ, जाओ भैया, जाओ, तुम अपने ससुराल जाओ और अपने साली से ने हमारे बिहाव के बात पक्की करो, बाकी हम सब देख लेबे। तो भैया, एक और कमेंट आवा है अनिल कुमार त्रिपाठी भैया का, बहुत गजब का वीडियो है। तो भैया, बहुत बहुत शुक्रिया आपका कमेंट करे के लिए। और गोविंद यादव भाई कमेंट करें, आपके वीडियो मुझे बहुत पसंद लगते हैं, अच्छे लगते हैं। तो भाई केरा बहुत बहुत शुक्रिया कमेंट करीने। ऐसे आपो लोग कमेंट करना ना भूलो, कमेंट करो, आपो केरा पढ़ा जाई।